वही पालागी। पालागी कहत है, खुश रहा, बकरिया कहाँ छोड़े रहा? पूरा हमार बजड़ी खाइ गई बा। पालागी भौजी। पालागी, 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 कहत है, पालागी, पालागी। अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना। चलो बकरिया ना मिलत हौ, कहाँ है? कहाँ है? कौनो उठाई ले गएन का? हमार बकरी यहाँ पता नहीं कहाँ चली गया। बहुत मूड खराब होता आज गुस्सा। का रे? कहाँ है बकरिया, बकरिया? बकरिया का तो चरत जा देते हैं। तैं कहाँ रहे अब तक? अरे, दलिया बगैचा में, बगैचा में गए तो गा के, ओ, कुरकुरी हेलका। कहाँ, कहाँ हेरी? चलता हूँ हेरे, चल, चल, चल। अरे, अरे, टमाटर गजोधर, तू कहाँ जाता हो? हमार बकरी देखा है का? बोकरी देखा है, बोकरी के कहाँ छोड़े रहा था तू सब? यही ना चराता है वही कोई। हाँ? वही चराता है बकरी हेरवा दे। करे गजोधरा? नहीं, ये वाला हेरवा भैया। हाँ? अरे राजू, तू सब बोकरी हेरवाई के यहाँ घूमत है, के बांधे हम मालूम तो है? के बांधे है? ये खाली घूमत रहा रात भर। अरे तो तू का करत रहे तब? हम बकरी चरावत रहे। कैसे हेराई के तब? तब बताओ, जब बकरी चरावत अरे राजू, चरावत तू रहते, कैसे हेरवाई दे? वो देखा। हाँ? नहीं, हाँ। काल बदला कहा ना है, कहे, तारा घरे होने, तारा कितना का कहा थे यार, इसे समझौते यार, टमाटर। कहा तो ना, चला घरे हेरत हेरत। घरे राजू, तू जब चरावत रहे करे सथवा, तब तू ना देखे के, हाँ? हमहू देखत रहे। हाँ, दोनों जने जाब टिकोरा तोड़े आम बीने ते कहाँ जाए बोकरिया, हाँ? हमारे घरे पर। हाँ, बतावे के? ये देखा टिकोरा बदे कहा था। हाँ? तो ना टिकोरा। हाँ, हमार कान लाल जिन करा गजोधर, जा, वह भौजी बान्हे हन बोकरी तोहार, तो कान लाल हमार खुदे करिए, जा, जा पता चले, बहुत कान लाल करे, या घूमत जा। पानी बिना सुखतावे हमरो अब हौदी रे भौजी। ए भैया, हे। देखा ना, हौदी सुखवत है। हमार बकरी देखा है? तोहार बकरी? हाँ। आज तोहार ना, जवन ए गजोधर है ना, और टमाटर, आज तोहार सब गाँड़ ऐसन लाल होए, जैसे टमाटर लाल ना रहत, वैसे ही एकदम लाल होए। इनकर तो पूछे मत, कैसे लाल होए इनके, इन तो खुदे जानी। बताए दे कहाँ हाँ मोर भाई का। अरे भौजी, कि खेतवा में जाए के सीधे कुछ चरत रही है ने, और वो नहीं बांधे है। आज तोहे सबके नहीं समझ में आए वही। भौजी घरा कहाँ हो? भौजी घरा ना देखे है, जाए के जंगलवा में देखे वहीं बांधे हैं। अरे बाप रे। आज तोहार सबके गांड दुनो जने के ना। तोरा कुटाए। दुनो जने के फाड़ नहीं है। हाँ। भाग जा। हाँ। भौजी पालागी। भौजी पालागी। नमस्ते। खुश रहा, कहाँ हो तू सब, कहाँ? बैठा हो। ई बतावा, तोर बकरिया कहाँ हो? वही पालागी। खुश रहा, कहा थे तोर बकरिया कहाँ हो? पालागी भौजी। तो हम कनवा सब ना सुनत है, बकरिया तोहार पूछती कहाँ हो? वही पालागी। पालागी कहा थे, खुश रहा, बकरिया कहाँ छोड़े रहा? पूरा हमार बजड़ी खाइ गई बा। पालागी भौजी। पालागी, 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 कहत है, पालागी, पालागी। कब से पालागी, पालागी बहकावत हाथ गाऊ सब जरा खड़ा होता है। तो कब पालागी? भौजी है, हमरा सही सही नहीं खा रहे। बांधे भी ना? हाँ। बहुत सही, तब तो बहुत सही काम, हमारा आसान एकदम हो गया। खाली पहले नहीं बांधू, पहले तब हमें बांधू। हाँ? पहले नहीं बांधू। काहे के? काहे छोटवार है, नहीं जाते। हम मारते अपने हिसाब से ना। यार, यार खड़ा हुआ। अब जब तक घरे वाले तोहरे आए नहीं, तब तक मारे लागी, समझ ले। अच्छा बतावा, तू हमहू बान्हत हऊ, हाँ। हमरे बकरिया बान्हे हऊ। हाँ। तो कैसे हमने, हमरे घरा खबरिया जाए? खबरी की ना जरूरत है, बनान रह जाए। तै जा रे ना, कुल तोहे नाते होत हऊ। रोज अखियाँ रहेला इंतजार में दिल भाई। और हो, कहाँ? हाँ, सवेरे सवेरे। सुबेर दो वहीं दिखात है, दुपहरिया हो। अरे, जाते समझ है, मजा ले। ए, अरे यार, कम से कम कब्बे हम काम करते, हमहूँ के लिया चलता ना। तई काम कर, हम तनी जात हई, आवत हई। चलत हई। हाँ, तू चलबे? हमहूँ चलत। चल तनी। और हो भौजी? इतना छाछ सरवा यहाँ। एक नंबर, एक ना जगह ही सरवा ना हम कहता जब एक ना जाए तो सरवा अपने नई जिंदगी से। हाँ, एक नंबर। ये कहे तो तब यहाँ आवे। अरे, टाइम पास करे आएगी। हाउ वाला गाना सुनावा। हाँ? हाँ, सुना। एक ठे गाना नया सुने हम भौजी, सुनाई तो है। हाँ? सुनाई तो है, एक ठे गाना एक नंबर। कैसे रहा रे? तहू साथे साथे हमरे गाए ने। हाँ, हाँ। केरा के पत्ता लंबा लंबा, एके डारी पे अपने सगे सारे के शादी कराइब अपने साली से। ना भौजी, एक नंबर गाना है ना? हाँ? खत्म। लेकिन सगे तोहार सार और सगे सढ़ुआइन त दोनों भाई बहन अरे, ओसे कौन दिक्कत है? नहीं, तो वही तो हमने तोहार करावा, तोहार बहिनी एकदम शादी करे लायक होइ गई ना, और भैया वो सब कहीं लेके जात रहे बहिनी से ना। अरे ना, अरे ये देखा इन्हन, कैसे इन्हन के बाने होती? अरे बकरी छोड़े रहे, पूरा हमार थुआ खाए के बजाई। अरे गजोधरा टमाटर ही बनाना छूटता है। हम सोची बकरी लेके चला गए ने। ए, सुता जिन जा, सुता जिन। काहे, का करे इतना बेर हम, इन्हन काहे बान्हे हम? छोड़ दे तू। बजड़ी खा के हमार पूरा। ऊ बजड़ी फिर से जाम जाम जाए, फिर से छोड़ दे। अब बेचारे देखत बिना खाए पिए इन्हन के देखत मुहा उहा सुखाई कैसन देखत हो। हाँ? करे खाना हो, लेके तो ना हेरत रहे बोकड़ी। और कहाँ छोड़त है? सारे नहीं घूमत रही हैं। का रे? कहत रहे बहुत ना? गाल लाल करी। हाँ, गाल लाल करी। कुल बकरी हेराई गई, हम हाँ, तो तू का करत रहे? इन्हन ना पगले के ना एकदम दिन भर जहाँ कहीं घुस जाइए और कहीं निकल जाते हैं, कौनो ठिकाना ना रहा। पतियों में छुप जाते नहीं सब, पता ही ना चलत। एक मारा ही नहीं सब बोकड़ी चरावे आवत हैं। ए, छोड़वाई दे, लेकिन आज के बाद सही चराए, ठीक ना? एकदम बढ़िया। ए भौजी, कहाँ बांधे हम? काहे के? अरे छोड़ दे तू, जाए तो गउँवा ही खाए ना, अपने जाना तू। गउँवा खाए रोज छोड़ छोड़ हाँक देते हैं। हाँ? छोड़वा दे। छोड़वा दे, छोड़ दे, छोड़ दे यार, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। पा लगी भौजी। मारा था इतना टाइम। आज को पकड़ी ना आवे चाहिए। अरे, ये उनको सारी लगत है। इतना कस के बांधे हो तू, बाप रे बाप। छुड़ाए नहीं पावत। का करे बांध दू इतना के जाए तो लड़के थे तारे, लेकिन एने बहुत हरामी। हरामी, एने बकरी देख ना सके। अच्छा, उमर तोर कितना भव है टमाटर? 40 साल तो होइ गए होई ना? 60 साल पेंशन मिले है। सरवा देखा, लेकिन काम कैसन करत, टेंशन वाली। टेंशन वाली। पेंशन लेत है, लेकिन टेंशन सबके देत है। और तोर रे? ए, ये लगे वाला पेंशन में। टेंशन वाला ये सब काम तोर कई साल भा? 25 साल? 55 साल हो गया, 5 साल बाद पेंशन लगे। 60 साल? हाँ। 60 साल, ये बराबर है ना। तोर मोछिया त करिए हौ रे, तब कैसे? अच्छा। अच्छा, लाल। जा तब जा, ढेर शौकीनी जिन करा करा, समझा? बिहान में बकरी चरावत, लेकिन नहीं आवे। जाए तब। मुझे बकरिया कहाँ है? बकरिया कहाँ है? वही जौन घमवा में पेड़वा ना है खे, सुखाई गया है। ओहू की वही बाबा थे बकरिया का भौजी? का भौजी तोहरी नहीं, हम देखबे ना। पा लगी भौजी। अबे जा, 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 जा। फिर पहले कह, पा लगी। जो छोड़ के लेके भाग, टमाटरा जो लेके गजोधरा। इन्हन तो एकदम तब कुछ छोड़ा। भौजी, गनवा अच्छा लगा रहा हमके। गनवा बहुत अच्छा लगा, तो सब इनाम, जा घरे में भौजी, सुते जा। इनाम, हाँ? इनाम। दोपहरिया में टाइम पास करे आए, ना, तू सुते जात है। टाइम पास करा, हटा। ए, चले कहीं। कहाँ से कुछ ये कमाई है? अरे, हमार चप्पलो है। हमार सबके जे वो का करी, दोपहरिया में जनते ही हो, जब तक हमने खाए के बाद 10 जगह घूमी ना, खनवा ही ना पचत ना। अब चला, एक ही की है। एक ही की, चला, पचाई के आई। चला, घर चला, तो फिर तोड़ दिया। चला। हे भैया लोग, वीडियो कैसन रहा? आशा करब अच्छे लगा होय। तो भैया लोग, अच्छा लगा होय तो वीडियो लाइक और चैनल सब्सक्राइब जरूर करत जाए, काहे कि आपन छोट भाई समझ के भाई लोग सपोर्ट करत जाए, काहे से आप ही सबके आशीर्वाद और प्यार से अगर हम आगे बढ़ सकी थे, कुछ कह सकी थे, तो आप ही के सपोर्ट रहे। तो भैया लोग, वीडियो कैसा रहा, कमेंट बॉक्स में जरूर कमेंट करके बताया जाए, और चैनल जरूर भैया, आप सबके रिक्वेस्ट हुए कि छोट भाई समझ के सब्सक्राइब जरूर कर ले जाए। चला, नेक्स्ट वीडियो में मिलब भैया लोग, तब तक।